हे तू तो बाटा बड़ा कमजोर, हमार तहर नाई निबही, रामदिया नाई निबही, गौकिर नाई निबही, कसम से नाई निबही। अरे तोहरे राजा राजा बुनिया का तरसन, बुनिया का तरसन, हाँ बुनिया का तरसन। हे तू तो बाटा बड़ा कमजोर, हमार तहर नाई निबही, रामदिया नाई निबही, गौकिर नाई निबही, कसम से नाई निबही। भैया लोग, बहनी लोग, नवा कहानी लेके फिर आई गए है। और यह कहानी में हम सास बनी है अब की। पूरा वीडियो देखा जाए, कहियो कहियो दुई परी, कहियो कहियो एक। और जैसे ही कहानी खत्म होई, तुरंत नवा कहानी चालू कर दिया और मजेदार कुल रही। हाँ, टाइम पास करे जिंदगी में और का है। अब यह कहानी में जान लो, हमरे बेटा के बियाह हो गया, पतोह आई गई। हे अम्मा, हे। यह ले पूरी बतियो नहीं बता पाए ना, टपक परल बिटिया बा। अच्छा चलो बेटवा, देखबो तो जानी जाबो। हे, जानत है अम्मा? नहीं रे, का होई गा? अरे अम्मा, भाभी अपने कोठरिया में हइये नहीं। अरे मोरी मैया, दादा रे दादा, बप्पा रे बप्पा, ई तो का सुनावत है रे? मने अभी नई नवेली दुल्हन अपने कोठरिया में नहीं रही। कैसन पतोह पाए गन बपई, और जो कहूँ बेटवा सुनी तो जनवा से मारिन डारी वन है, और हम हुक तो हुक। काहे अम्मा तू हमार डरिया, हमरे लोग के कौन गलती है? अरे मने ओकर गुस्सा जानते हुए भाई, कही कि मने तोहरे लोग ना देख सुन पावत हो, कहाँ है, कहाँ ना, कहाँ जाती, कहाँ आवत ही। जा, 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 ओई कोठवा पहिया देख तो, देख ओई कोठवा पहिया तो ना, दादा, बैठ बैठ के चढ़ी वढ़ी के वहीं अपन मनोरंजन करती हुए, हर भर नैन मटक्का लड़ावती हुए, कि ना घर में रहत रहत ऊबि गए हुए, चली गए हुए हवा बयार खाए। तनिक नजारे मारे मन कह दिए हुए तो। ठीक है, जाई थे, देखी थे। लियो ले, काव कही, काव ना कही। मने अभी काल्हि का दुल्हन नई नवेली आए बा, हो कोठरिया में नहीं है अपने। अभी तो अपने कोठरी बठरी बैठी रहत चाही। जाई दादा देखी, कौने अलंग गई, कहाँ गई। हाँ, गजब परी जाए, ऐसन ऐसन पतोह आए जाती। हमरे लोग एक ठो दुल्हन बहुरिया बनी का आए रहन। जौने कोने का बैठाए दे, वही कोने बैठी रही बहुरहिया। आजकल के तो रियंगा चाहत ही, रियंग का पहुँच गई है कोठे पहिया। अरे माई हो, अरे दादा हो। ए, छोड़ दे हमें, छोड़ दे, इतना ना मारो, ये हमार कौन गलती है? हैं? अरे तहार गलती नाई है, तू कहूँ गलती नाई करियो। अभी काल के तू दुल्हन आई के छत पर बैठ के नजारा मारत हू, झरुआ खेलागत हू तू, तहार आदत छोड़ा लियो। तू नैहरे के मन बढ़ रही होबू, ससुरे माई कैसे करत हू? अरे है खड़हरिया, अरे छोड़, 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 नहीं छोड़ियो। अरे बाप रे बाप, हे भैया, ई कवन अनरस करत हो? उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा, पतोहिया, उठ जा। अम्मा, हमार कौनो गलती ना है, अम्मा बहुत मारी ना। तू बौरान हो, हैं? अभी काल के आवल दुल्हनी का ततना मारे हो, रह जाबो बिना मेहरारू खो जाबो तू। रह रह पिरात पूरा अंगा अंगा हमार। अच्छा अम्मा, थोड़ी देर के लिए तू निकल जा यहाँ से, और बहिनी तू निकल जाओ। हम नई नई मेहरारू ला हई, नई मेहरारू कैसे हैंडल करे का हमरे आवत है। हम कुछ समझाए नहीं पाए न कि तोहरे लोग दोहर दौरे आइ गयू, तोहरे लोग दोहर कम दौड़ियो। मने इनका ई मजाल अभी काल विदा होई के यहीं छत पर बैठ के नजारा मारत ही। हम नजारा मारे नाई गए रहे। हे जी, हम तहार गोड़वा धरी थे, हमें माफी दे दो। हम गए रहे ना अपन साया पेटीकोट फैलावे। अगर नाई आपका पसंद है तो हम नाई जाब अब छत पर। लेकिन कौने कारण के नाते इतना मारे, हम समझ नाई पाए थे। नई नवेली मेहरारू तो सब प्यार करत है। भैया समझाए दिए, वो तो कौन जरूरी रहा हाथ उठावे? हाँ, मने बताओ, अभी सभे दुल्हन बहुरिया देखा है, तू अखिए मार फोड़ दिया हो दादाई, करखी परा है, सभे पूछी तो हम कौन जवाब देबा, का कहबे सबसे? तही सोच, का कहब सबसे हम, कौन बहाना मारब? तू चिंता ना कर, आधा से ज्यादा मनई वैसे देख लिए वहीं अगर है ऊपर। हमें केहू नहीं देखा है, हम अपने सड़िया के नीचवा पेटीकोटवा ब्लाउजिया फैलाए हैं कि जौने से दूरे से हमार साया ब्लाउज ना केहू देख पावे, साड़ी देखे। जे इतने समझदारी से अपन कपड़ा फैला सकत है, ते सबका मुंह दिखा सकत है। अम्मा हो, एकर जबान बहुत चलत है, लगते नहीं है नई नवेली दुल्हन आई। अगर ऐसे हम मारत रहिए तो हम चली जाब अपने नैहरे, हम हियाँ रहबे नहीं करब, चली जाब अपने बाबू भैया लगे। जा, सुनियो, हाँ, सुन लियो, तू जाना तहार काम जाने, करो ऐसे अपने मन का, अब चली जाई नैहरे रह जाबो, हम कुछ ना जानी। देखा थी अम्मा, मने इतना मारे के रहा भैया। अरे बौरान बकरे गाड़ी कैसो हरदी लाग है ना, बौराई गई रहता इससे छटा छेंग में रड़वा तत्था लागत। जा तनी खरदी वर्दी पीस के धई दे, ओकर जल्दी करखी मिटे, नहीं चार जनी देखा ही है का हम कहब। हे अम्मा, टोलो मोहल्ला में मने इतना बौरान आई है, इतने जोर जोर भाभी रोई है, सभे सुने हुई है जानी, अब कहे हुई है सभे कि कोनो बात जरूर है। आओ हम पीस के धई दी था हरदिया, ऐसन बात नहीं है। और तुहू दोनों कान खोल के सुन लियो, ओकर बाप और भाई बिहान आवत हैं, और जो तो कुछ बताई दी ना तो रह जाबो ऐसे। अबहीं उनके लोग एक दाई भेटाए आवत हैं, नीक नेउर से भेटाए जाए दियो, पहले ही दिने ना शिकायत पाए जाता हार। ठीक है अम्मा, अच्छा जाओ, तुम्हें जाहे के रहा तो बता गए होती। ओ हाँ, हे दुल्हन, सुनो ई, आज तुम्हें भीतरो छुए खाए, जा झट से नहा धोए लियो, और भीतरा छुए के इंतजाम कर डारो, ई आज बहुत बढ़िया शुभ मुहूर्त है, फटाक से ती उठी जाओ, रसम हुआ का निभावे परत है। अरे बाप रे बाप, इतना हम्मा मारे, हमार दहिया धूसी का है, और हथवा दोनों इतना पिरात है कि हथवा उठत नाई है, हम कैसे काव करब? अब इतना दर्द लइके देही के चली हम भीतरो छुई। इहो नाई कहती बिटिया बस हथवा लपटियाई जाई, जा दुल्हन मारी वारी गई, बच्चा खड़ी भर रहो भीतरा, खनवा बनाई दी हमार बिटिया भीतरा छुआ खाली सुबह कइ लियो। लागत है हम ही कुल करे के परी। का बनाई, का ना बनाई, कैसे बनाई, कुछ समझ में नाई आवत है। केउ इहो नाई कहत है का का बनी आज। खाली कह दी भीतर छुए खाए, जाओ छुओ। एक जनी नंदी वनहू नाई कुछ आके बताई देती कि यही हम नाई डारे। हमरे हाथ का दर्द इतना बढ़त जात है कि जान परत है जैसे टूटी न गा है। का करी, कुछ नाई समझ में नाई आवत हमरे। एक काम करी कि तो बनाए डारी पहिले पहिल दिन मीठा चीज खीर, काहे से कि जब हमार भाभी दुलहिन बन के आ रही नैहरे के, तो उनहू पहिले दिने खीरिये बनाए रही, उनसे सब खीरिये बनवाए रहा। मनो मीठा है चीज बना के भीतरा छुई जात है कुलवर, लेकिन तो यहाँ का कवन पता का बनत हुए। अलाओ हम मीठवे से शुरुआत करी, जौन होई तौन देखा जाई। वैसे हमार कुल गाल वाल छुई उठा, इतना दर्द के मारे कूहत है दिया ही, झक्की हमारा तो मालूम मिल गया हमें। जो तो वैसे मारा पीटा करिहैं तो हम एक दिन नाई टिकब। भाभी, का का बना? इन्हें देखो, इनके ही नाई देखात है कि पूछ लिया भाभी तार दर्द कम है कि नाई। एक ठो के दर्द के दवाइयो नाई दे दी हमें। का बने के चाही? अरे, गौने तू आयु भाभी और पूछत हूँ हमसे का बने के चाही? मने अभी ना हमार बियाह भवा ना गौन, हम का जानी कुल। जौन तोहरे समझ में आवे बनाओ हाली। भैयो भूखान है, नाई तो बचिल नहीं है, हम जानित नाई। जौन कुछ खाना बनत हो बनाओ दिमाग लगा कुल। ठीक है बहनी, जाओ। ई का? तू अभी सुसुई मारे मिसुई मारे खड़ी हो? अम्मा कुछ समझ में नाई आवत है कौन चीज बनी, जौन बतावा जा बनाई दी। खीर बनाए डारी। खीर? अरे बाप रे बाप, ई खीर खा खाली हमरे घर भर सूत जइहैं हो। कौने दिमाग से तू बोलत हो? मने खीरिया खा खाली नींद आई सबके सूत जाई सब। चुप मारी का है। पनीर ला है बेटवा हमार, पनीरी का सब्जी बनाए डारो, पूड़ी बनाए डारो और खीर बनाए डारो, अलगे तहार मन कहत है अगर। और सुनो, हे, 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 रहे दो, रहे दो, खीर बनइबे न करो, खीर हमरे घर में केहू नीक है नहीं लागत, एक चम्मच से ज्यादा केहू खाबे न करिहैं। खीर तू रहे दियो, ओका एकदम जान लो बनौही नहीं है। बनाई डारो काजू और तेज पत्ता और लेवांग और जीरा का तड़का वड़का लगाई के बढ़िया पुलाव। हमरे घर में मिठा केहू ना उतना पसंद है। और हाँ सुनो, लेकिन तो मिठावा तनी भर शुभ करे के चाही, तो ऐसन करो ना, सूजी के हलवा बना डारो। तो जैसे सूजी के हलवा बा तैसे खीरिया? नहीं, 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 खीर कतई नहीं, खीर कतई नहीं। वो सूजी के हलवा बनाओ, बढ़िया भूज के लाल के खूब देर तक भूजो। अबहिन तक ये खाली खड़ी होई के कान का सोचत ही, हम सोची तक कि दई होई गए होई आधा खाना। मम्मी कान कहाँ कुल धरा है, बताए दो कहाँ कहाँ काव है। तो तू अनहरा आई गई हो कि बउरही तो तू रही, तू हला है कि हेरे नाई कुछ पाइबू। होशियार पतोह है, हेर हेर कुल पाए जानी, पूछे के जरूरत नाई पड़त, हेर लियो। और जल्दी बनाओ नाई बेटवा हमार बिना खाए अगर सूत के ना तो देखियो, हम जानित नाई, हम तुहे बचाए नाई पइबे। अब हम कैसे कुल डब्बा चली ढढोरी, हाथ अलग पिरात है। हाया, 1 घंटा तो कुल हमर डब्बवे खोल खोल ढक्कन देखे परी कौने चीज में का है। गजब नरक हो जात है शादी ब्याह हुआ, एक बात सही बात है। परिवार नीक मिल गए तो जाना सुख है सुख है, और अगर परिवार झंड मिल गए तो जिंदगी घमंड बन जात है। यह घर का रीति रिवाज जब साथे लपटिया तो नहीं, हमार भाभी दुल्हन बन के आ रही, हम पूरा काम अपने भाभी के साथे कराए रहन। यहाँ तक कि हमार अम्मा ताहत नैहरे के लपटियान रही भौजाई के साथे। हियाँ देखी था ऑर्डर दे दे चला गए सब। अरे ददाई हो, करक तो भैया है चाहे जैसे कर। लाओ जौन जौन कहीं कुल बनाई ली। लेई जी जियई लेई। ई कौन भाषा हो? ई हमरे तरफ कही जात है, लेई जी जियई लेई के मतलब लियो जी खाई लियो। आज हम पहिल पहिल दिन भीतर छुएन है, देखल जा कैसन बना है। ओहो, अरे कोनो खाना हुआ? आज के दिन पूरी बने के चाही, तू रोटी बना के लाई हो। साले का देखी था इतना हल्दी मिला ही कि पूछो ना। और चौले के ऊपर टमाटर के चटनी हरा पीस के धई दी ही। बस कुल चौला टमाटर वगैरह सब सोख के खट्टा होई गा है। हे जी, हेरत रहन बहुत रिफाइंड नाई मिला तो पुड़िया के हमें छानित। क्यों बताओ तो नाई रहा कहाँ का है। काहे? काहे नहीं के बताइस? पूछे के चाही ना। और रही बात पहले कोनो मीठा चीज होए के चाही, तो तू पहले ही दिने चावल पर हरा हरा टमाटर के चटनी धई दी, मन खट्टा करे कत्ती। हे जी, नाई मिलत रहा रिफाइंडिया, तब वही में हम कैसे सुजिया भूजित? रिफाइंडी में भूज जात है सूजी। चाहे देसी घी चाहे रिफाइंड, सरसों के तेल में नाई भूज जात। खाली खाली सरसों के तेल हेरे मिला रहा, तब सब्जी उब्जी बनाए डारन। और बना है बढ़िया, ऐसन बात नाई है। काहे तू चीख उख के लाई हो का? पहले तू ही तो नाई खाई लियो। एक बात हमें बताए दो ना, काहे नाई खुश रहत हो हमसे? इतनी तो हम बदसूरत नाई मिल गया है तुहें। संसारों में और जाओ औरत देख लियो, कैसन कैसन ही हो सब अपने मेहरारू कितना खुश राखत है। हमें तो लागत है कि तहार कहूँ चक्कर चलत है, जेकर कौनो मेहरारू चक्कर चलत हो ना, अपन मेहरारू कबो नीक नाई लगती। जबान तहार बहुत चलत है, रुक जा, तू ऐसा नाई सुधरबू। अरे बाबा यो, बड़ो ये मारे, अरे बाबा रे। रुक जाओ तो, ऐसा नाई सुधरिया, लाठी डंडा हेरी। अरे बाप, लाठी डंडा हेरा कहाँ? इससे पहले लाओ हम भाग ली। अरे बाप हो, भागो, भाग जा दादी, भाग लियो। ए सासू अम्मा, बचा लियो हमें, बचा लियो सासू अम्मा, बचा लियो हमें। अरे अब कौन तुमसे गलती हुई है? सासू अम्मा, उन्हें कति खाना लेके गए रहन, खाना खाइन नहीं, खाना बहाए देन। हाँ अम्मा, और हमें लागत है भैया फिर से मारत रहे भाभी का, काहे से जोर जोर भाभी का रोवे का आवाज आवत रहा। तोहरे में कौनो कमी हुई ना, कुल कमियाँ लड़कियों में नहीं हुई, खनवा वैसे नहीं बहाई दी। सासू अम्मा चाहे जौन किरिया खवाई लियो, कहो चलो गंगा उठाई ली, हमरे में कौनो कमी नहीं है। हम इतना नीक से कुल बना के लेके गए रहन, और खाइन नहीं, खाली रंग रूप देख के कमी निकाल दीन थरियम। पहले हमरे लड़कवे लगा लेके गए रहू का थरियवा? हाँ, पहले सोचन वनही के लाव दियई। पहले तुहा सास के लगे लेके आवे चाहिए कि पहले बेटउए के हमरे खवावे लगतू? बड़ा के हो घर में, पहले ही बताओ। भाभी, तुहा पहले अम्मा के लगे लाव के रहा। अम्मा कहे रही, कि भुखान बहुत जोर है और हम जानित नाई, अब जब मारी जाबू तो केतना हम तुहे बचाए पाई। तो हम सोचन पहले लाओ उन्हीं के दे दी, काहे से कहा तहीं झट से बना के दे आओ ना सूत जाई। तो एक डर के नाते पहले सोचन उन्हीं के दे दी तब सबका दी, काहे से और केउ तो मारत नाई, वो तो मारत है। कवन ऐसन चीज तू बना के लेके चली गई जो ओकरे मन का नाई रहा? हाँ भाभी, मने कौनो चीज के कमी तो नाई किचन में रहा, सब कुछ रखा रहा, ई जान के कि तू आज भीतर छूबू। तो कवन ऐसन चीज तू बना के लेके चली गई जौन भैया खाए के बजाय फेंक दीन? रोटी बनाए रहन, तीन मेर का सब्जी बनाए रहन, और हरा टमाटर का चटनी पीसे रहन, चावल बनाए रहन, इहे कुल। ओए रे, लोप होई जाए। मने आज भीतरा तू छुए रहू तो तुहे कुछ मीठा चीज बनावे क रहा कि नाई? टमाटर एक चटनी तू हरियर हरियर पीस के भतौ धई दे रहू, मन पहिले खट्टा होई जाए, पहिले मन मीठा करे के चाही ससुरे के मनइन का। का तू सीख के आई हू? घर मा तोहरे भौजाई रही, ओसे नाई सीख पाए रही, कैसन करती रही, नाई देखती रही अखिया से। अब ये हमार बिटिया ही, तहार ढाठी जो ऐसे देखा करे, तो ऐसे जाग करी ससुरे में, तो एकर बसर है? एनहू जइहें टमाटर के चटनी पीस दिहे, भाते धई दिहे, का करे खाए? तहार देखी देखा। अब आज सादा रोटी के बनावत है जब भीतर छुई हो। मम्मी हो, अपने गलती की माफी मांगी था। तू गलती गलती करत ऐसे जा, हम बचाए नाई पाई। तुहे भाभी भैया के रिस्क पता है, तबो तू गमरूरी करे लागे थियू। तो आखिर आप लोग किचन में गए रही हो तो बारी बारी दोनों जनी से पूछन नाई है कि का का बनी। हम तो चाहता रहन खीर बनी, तब ई भई कि ना हलवा बनी। हम कहन चलो अच्छा ठीक है, तो रिफाइंड मिलवे नहीं किया, तब हम रोटी बनाए ना, हम पूड़ी ना बनाई, रिफाइंडिया हेरे नहीं मिला। और फिर सोचन लाओ मीठा में कुछ हलवा बनाई, जब तीन मेर के तरकरिया बनाए, तब दिमागवा में आए कि हे सूजी तो सरसों के तेल में नाई भूजे के चाही, नाई तो करुक तेला ही नाई। ना जानी कहाँ से तू बैठी रहू, मिल गई हमरे लोग का। करे गुड्डी, ये बता, कहाँ धरा रहा? ये नाई पाई रिफाइंडिया। जब उनका दिमाग काम करे तब ना, वही सिलेंडर के पीछे रिफाइंड के डिब्बा धरा रहा। जब पूरा किचनवा खंगालती, हेरती, तो मिलत काव नाई। बहनी, हमार हथवा बहुत जोरे जोरे पिरात है अभिन तक। हम सिलेंडरवा नाई हटायन, हम सोचन खाली सिलेंडर, हम्मा का पता यहाँ सिलेंडर के पीछे रिफाइंड तेल धई जात है। सबके घर का अलग अलग नियम होत है, और नियम का बात नाई है, तेल सियल जहाँ कहूँ केउ जगह पावत है तहाँ धई दियत है। अपने आप का सुधार लो ना दुल्हन, नाई हम जानी नाई बाबू, अब हम तू जानो तहार काम जाने। कहाँ गई, कहाँ गई है? रोहन थे ही बैटवा सुमकी आज। अरे सासू अम्मा, बचा लो, बचा लो सासू अम्मा, देखो बैटवा लई आइन। गए रहे लाठी डंडा ही रे, नाई मिला तो बैटवा लई आइन। चुप रहो तो, भिड़ाए नाई दिया ऊपरा जौन कारण करे लागू। अच्छा भाग जाओ, तू यहाँ से भाग जाओ, भाग जाओ। ई हर घड़ी मारे पुतारू ना रहो, पहले ओकरे नैहरे में मनई अबई यहाँ बिहा। आई के कुल चला जाता जस मन कही तस करो। वह चाहत हो कि चुगली बुराई कई दे नैहरे में मनइन से। पहले पठौनी पतुआ लोग आवत ही तब संभाल के रह चाही, बादी में धीरे धीरे कुल कई जात है जौन जगह करे के रहत है। डोल जाओ से डोल जाओ, बस यही खैरियत है। ठीक, हम डोल तो जाइत है, लेकिन उन्हें समझाई दियो, कायदे से रहें। अगर ये हमरे ऊपर ऐसा लाठी डंडा रोज उठाए, तो एक, दुई, तीन, हम हियाँ नाय रहब, नाय रहब, नाय रहब, नाय रहब, नाय रहब। चाहे देख लियो, कहूँ लिख के धई दी। सासू अम्मा हियाँ हम मार खाए नाय आ है। हमरे नैहरे हमार महतारी बाप हमरे ऊपर एक लप्पड़ नाय कहियो छुआए हैं। और हमार भाई हमें जान से ज्यादा मोहात है, समझाए दियो उन्हें। अरे बाप रे बाप, देखे बिटिया वाह, अरे दादा रे दादा, इतना सोझियो नाई ही जितना जाना जात है। हाँ, लेकिन तो एक बात है अम्मा, कौनो चीज के जब अति होई जात है ना, तो तेकर मुँह खुले लागत है। भइयो बहुत अति कई दिहे हैं। अबहीं भाभी का आए 2 दिन भए, 2 दिन के अंदर वह दुई दाई, तीन दाई मारी भयन है। अरे ओका कोई कटोक का करी, वही तो गलती है। तब वह तो कही था। कुकुर कौआ पूछत नाई रहा, होई गे बियाह, अब रोज मारत है। हम तो कही था भैया बिगड़े, बिगड़े दियो, हमरे लोग ना भाभी के ऊपर बिगड़ो हरदम। नाई तो जो तो भाभी चली जाइए तो ही मोहल्ला में सब काव कही। हे हाँ रे बिटिया, हाँ सही चेताई रिया है। हम तो यह कही था, वो जौन मन हो तौन करे। हाँ, हमरे लोग अपने तरफ से ठीक रहो। देखो कम से कम बिना कुछ करे धरे दुई कौर बना बनावा मिलत तो है खावे कत्ती। तोहरो सेवा पाती होत है नंदी जानी के, हमरो सेवा पाती करत ही सासू जानी के। और जब उल्टे चला जाई तो वो तो रिसिया लागी। चली जाई बस, वैसे तैसे रह जा जैसे रह गवा। अ टोला मोहल्ला मेहरारू वाला ताना मरिया। वह कुल तो कही था, हमरे लोग अपने तरफ से निक निक से भाभी के समझाए रहो बस। अम्मा हो, हमरे नैहर से फोन आया है, हमार भैया, हमार पिताजी आवत है हमें लेवे, कहिन है तैयारी वारी बनाए रहो। अरे तो पतोहिया भेजे तो भेजबे करब, काहे नहीं भेजब? अभी पहिल पहिल बाजी के सगुन से तुम्हें शुभ से जायक है, लेकिन वहर से जल्दी आए जाओ, नहीं घर सून लागी। अब तोहरे साथे रह के हमरे लोग का आदत पड़ी है, पतोहे बिना घर सून रहा। ओए, ये कैसे तनिक घरी में हमार सास बदली गई? हाँ भाभी, रही बात भैया का, तो भैया वैसे गुस्सहिल हइये हैं। वह चाहे जस रहे, तुम्हें सास नंदी तो नीक मिली ही, छुई लिहू भीतर, नाय कुछ पायू, तो नई नवेली जब रहो तो केहू दिमाग में उतना नाई आवत। जौन आप अपने तरफ से किहू कुल बहुत अच्छा है। चलो खाना खावा जाए। अब बहू कुल सामान होसाए के अपन पैक वैक कैली हो अच्छे से। का पता ऐसे धीरे धीरे वनहू सुधर जाए, जैसे हमार सास नंदी ठीक से बोले लागी। ई का? ई तो कपड़ा उपड़ा शायद पैक करत ही, का है? लागत है नैहर जाए पूरा पक्का प्लान बनाए ली। कहाँ गई दुल्हन? यहाँ तो नहीं। करे अम्मा, जात ही का? आजे तो नहीं आवत सब जने आना है। हाँ, आवत हाँ। जाने हो, ओकर बाप, ओकर भाई, ओका जान लो, चलत चलावत का, जात जवावत के बेरा, प्रेम से, प्यार से, मोहब्बत से ओसे बात किहो। और नाई तो आई नाई, बस रह जाबो ऐसे। अबहीं जाना था तुहा कुकुर कौआ वैसा नाई पूछत रहा, कैसो कैसो तो तहार बियाह लगा भा। और जो तो तोहरे बारे में सच्चैया जानी ना, तो दोबारा आई नाई। जवन जवन तहार कुल सच्चैया है, ये तो कुछ जानत ही नाहीं, मारत हो सही लेथी। अपने अंदर के कमी भुलाओ ना तू, जौन तोहरे अंदर में कमी है। नाई अब की जाइएगा तो फिर तहार बियाह नाई होई। अच्छा ठीक है अम्मा, हम अपने हिसाब से मैनेज कर ले। हाँ, तो ही मरतबा तुहा समझाए दिहन, अब तू जानो तहार काम जाने। अबहीं आज ओकर बाप भाई आवत है, देख तो लियो कैसन के ओका मानत जानत है। पता नाई का निकाल ललकी ब्लाउजिया धई दिहन कि तो फिर से खोली बैग। बहुत खुश हौ ना? आप? हाँ, हम। काहे चौंक गए, अपने कमरा में ना आई? नहीं, हमार कहे को मतलब ना है। अब तो हम आज जाते हैं, सुकून से रहो। अरे काहे ऐस कहत हौ, मने तू हमार दुश्मन थोड़ा ना हो। अरे तोहरे जाए के बाद हमें जौन मेरे के नींद ना आई, यह बेटा हम ही जानी था। वो तो रहे वह थोड़ा ऐसे घर जाई था, बाकी का हम तो प्यारे नहीं करी, इतनी खूबसूरत हो तू। जायो, लेकिन जल्दी आयो, समझियो? लागत है धीरे धीरे एनहू मुहाए लागे। ऐसे सभे सुधर जात तो जैसे हमार सास सुधर गई, नंदी सुधर गई। लागत तो ऐसा है कि एनहू सुधरत हो, मनो परिवार समझे लागे आपन हमें। हो सकत है नवा नवा बियाह भय रहा, नाई मैनेज कर पावत रहा हूँ। अब धीरे धीरे सीख लियत हूँ कि कैसे मैनेज कर जात है। ठीक है, आज तो नाई हम इतना मारत पीटत रहे, सोचे रहन जाब नैहरे तो अब आराम करब, अइबे नहीं करब। बकिर तो जब ऐसन ऐसन बात कहा था तो खुदे नहीं हुआ रुक पाई तोहरे बिना। अरे तो हम तुम्हें बहुत चाहित है, तहार भ्रम हुआ। हे जी, तो हमहू तो बहुत चाहित, हम तो चंद सोचते हैं कि हमार पति हुआ। ठीक, अच्छा पैक वैक कर लो ना, कुछ भूल जाबू। हम थोड़ा चली थे बाहर का इंतजाम देखी था। ठीक है, जा। लागत है हमार पति सुधरी गए। होई, इतना गुस्सा सबके रहा था। का पता कि पूरी पूरी मन मा रहा हुए और रोटी बनाए के दे दिया रहन पहले दिन तो गुस्सा आवे करिहे। मन मा सजवे रहा हुई है कि अब पूरी आई लाल लाल, अब आएगा उज्जर उज्जर रोटी, तो मर्दन के तो गुस्सा लगबे करी। लेकिन तो बाबू यहू से पहले जौन मारे रहे उ, अरे तो छत पर चली गए रहन, तो सोचे हुई हैं कि अभी नई नवेली हुए ना जा, इहो बात हो सकत है। चलो अच्छा, जहाँ हमार गलती रहत है, आपन गलती हम सुधारब, और जहाँ कहूँ इनके गलती हुई, तहाँ तो ये सुधारे के कोशिश करता है। अब सोची था कि जब लौट के वही खत इतना साड़ी का करे ले जाई, चारे छाठू रखी, रसमों निभावे जाए, फिर चली आई, का करब? रिश्तो लाग रहा कि अब अइबे नहीं करब, लेकिन तो हो सकत है इससे इनके के जाने स्वभाव हुए हुए। आई जाब, कितना हो तो हमार मरद हुआ। और बहिनी बताओ, अपने ससुराल में खुश ही हो ना? अरे भैया, ई का पूछे लागे? सकलिए से तुम्हें पता चल गए होई खुश ही कि नहीं? अरे कहे दिया जाए, भाई हुए बहिन से अपने ऐसे बोल परे। बकिया तो सकलिया देख के तो सही हमरे बिटिया के लागत है कि खुश ही। हाँ तो समधी जी जाना, जब आपके बिटिया का हमरे घर में कौनो मेर का तकलीफ नाई है, जैसे ही है हम अपने गुड्डी बिटिया के जानी थे, वैसे है आपके बिटिया के। हमरे गुड्डी मा पतोहिया मा कौनो फर्क ना है, दोनों जनी एक समान। जैसे बिटिया मुहाई था, ऐसा पतोहिया। तो कुल तैयारी कर लिहे हो ना दीदी, अच्छे से पैक वैक कर लिहे हो अपन कपड़ा? तू कर लिहे हो तो जल्दी निकलो। हे दुल्हन, जानत हियो? अरे तोहरे पिताजी के दिल के धड़कन बीमारी है, जानत ही बाटियो, हार्ट का पेशेंट हाँ वह। तो हौसला हौसला उनसे बोलियो, अपने ससुरे का कौनो भेद नैहर में ना केहू के दिहो, नहीं तो जानत हियो तोहरे बाप सदमा माग मर जइहें। ससुरे मा पतोह लोग चाहे जतना तकलीफ पावत ही, नैहरे जाए के अपने माई दादा छिपाए लेत ही, नहीं तो सोची सोची माई दादा रोग धइ लेत है, और जब रोग धइ लेत है तब खत्म हो जात है। तो यही लागत बिना महतारी बाप के खोई जाबू। अरे हाँ ना कुछ बतैबू तो केन जी जा 10-15 साल और उनके लोग। सही बात कहे सासू अम्मा, हमरे तो मन में रहा कि हम कुल सच्चाई बताई देबे, लेकिन तो हमहू अपने आप मा समझन कि देखी के जाने अगर हमार परिवार के लोग हमें प्यार से रखिहैं, अच्छे से रखिहैं, उनहू हमरे ऊपर हाथ वाथ ना उठइहैं, तो का करे केहू से कुछ बताई। हे अम्मा जानती हूँ, कल उनहू हमसे बहुत नीक से बोलिन है जब समनवा पैक करत रहन। हाँ तो मने बोलिहैं, काहे नहीं तहार मरद नहीं हो, इतना मुहाला तू है, बिना पसंद किए नहीं बियाह कैली रहे, पसंद आए रहे तब करे रहे बच्चा। अरे अब सास पतोह बाद में मिला जाई, अब भेजो बिटिया हमार, नहीं देर होई जाई। उ का है ना समधी, बिटिया निहायत जानत रहन पतोहिया, अब घर तनिक सुन होई जाई, तो वह कहन अब दुई झोंक तनिक ऐसा बतुआई ली, आखिर अब चलिए जाई। और कहा जा साले साहब, आपका काम धंधा बढ़िया चलत है? हाँ हाँ, काम धंधा हमार नंबर 1 ओके पर है, सब कुछ फर्स्ट क्लास चलत है। और आपका? हमरो बढ़िया चलत है। और ससुर जी, आपका तबीयत पानी कैसन रहत है? बस दामाद जी, वह हार्ट का पेशेंट है, जनते हो, दवाइया चलत है, खात है। अब यह जान लो परिवार से सुखी है हम। बिटिया यह रही हो, ब्याह गौन कई दिन अच्छे घर में पड़ गए, अब हम ना कोनो चीज का टेंशन तकलीफ है। बस यह चाहिए समधी। अच्छा तो ठीक है अम्मा जी, अब बैग वैग निकाला जाए, ले चली हमरे लोग रखी गाड़ी में, थोड़ा जल्दी पहुंच जाए घरे, घरे छोड़ी के बहिनी का, ओकरे बाद हम काम पर निकले का। अच्छा भैया, और ये इतना कुल समधी जी का कर सामान मान, का कर इतना खर्चा करा गए? परिवार हमरे झूला है, कितना खावे? अरे जौन खावा जाई, खावा जाई, टोला मोहल्ला में बांट दिया जाई। अब छुच्छे हाथे नाई बिटिया के यहाँ ठिकात रहा। वो ना कहा पहिल पहिल पठौनी आने आ हई, नैहरे जात ही पहली बार। अच्छा चला जा, आपका मन रहा लई आवा, ओकर ना कोनो है। ए गुड्डी, जा ट्राली बैग वैग ला भाभी के। हाँ, मजा आत है। दुल्हन, तू हाथ में लिए लिए गढ़वा थोबू, चलो ही कुर्सी अब धई दियो और आपन छोटा छिरिंगन देख लियो, जौन ना हुए धई लियो सुधे बैगे में होसाक। हाँ, कुल चीज होस के रख लियो। कुल चीज रख लिया है। समधी जी, ज्यादा दिन का निपकान ना आया है, बस दुइ चार रोज में पतोहिया के हमरे भेज दिया जाई भाई, हमरे लोग ना रह पाई। अरे दुइ चार रोज? हम तो सोचे रहन एक आध महीना जरूर है राखब, और हम तो एक साल सोचे रहन। नहीं, एक साल नाहीं भाभी, हमरे बस कुछ नाहीं तो चार पाँच दिन बाद भेज दिया जाई। हाँ समधी जी, यही नाते हमहूँ एक हफ्ता कपड़ा रखे हैं। पिताजी, लागत है बहिनिया के हमरे बड़ा सुख है यहाँ। ना एक साल के कपड़ा धरिस, ना एक महीना के संती धरिस, हो खाली एक हफ्ता के संती धरी ही। एकर मतलब सुख के गगरी में बोरी ही, तब तो अपने लोग के लगे ना मन लागी। चलो अच्छा, कौनो बात ना है, अपने घर मा खुश रहें। एक हफ्ता बाद चली अइहैं, का करे खाए, ओकरे बाद आवा जावा करिहैं जब मन कही। हाँ समधी जी, जब मन कहे तब आवा जाए, टहरि आवा करें, हमरे घर के कौनो रोक बाटी नाहीं है। जब मन कहे तब चली जाल करें, कौनो ऊ है। चलो अच्छा, भाभी के सामान लदाओ। चलो। कितना खुश रहे हमार भैया, हमार पिताजी, हम आने जब गए रहे, उनके लोग का कौनो सच्चाई नाहीं मालूम है कि वह घर में हम रोज अपने पति द्वारा मारी पीटी जाइत है। दोनों जने जानत रहे बहुत सुखी है, लेकिन कुछ भी हुआ, हमार भैया, हमार बाप इतना खुश रहे कि हम उनके लोग का सच्चाई नाहीं जाने दियब, चाहे जौन हुआ। नहीं तो हमरे भैया टेंशन से आपन नौकरी नाहीं कर पइहैं और पिताजी हमार अलग बीमार हो जइहैं। हे, लागत है हमार ननद रानी अपने दुल्हा खोसात ही, तब्बे सोचान ही। अरे भाभी, ऐसन कौनो बात नाहीं है, लाओ। लियो ननद रानी, हमरे हाथे का गरम गरम चाय पियो। अरे भाई, होसाबू काहे ना अपने पति का? इतना अच्छा घर बार जौन पाहियो, इतना अच्छा मोहाए वाला पति पाहियो, और सुनी थे खेतो बारी, घरो दुआर, बागो बगीचा खूब ऊंचा है, कौनो चीज के कमी है ये नहीं है। हाँ भाभी, ऊपर वाले की दया से शादी ब्याह बहुत अच्छे घर में होई है। सुखी हो तो कुल ठीक है। हे ननद रानी, कहूँ ऐसन तो ना है कि नंदोई तुम्हें रोज मारत पीटत हुआ? अच्छा तो ई बताओ अम्मा, तीन चार दिन में ई रहा के चली अइहैं ना, केकरे परमिशन से दुइ दिन और वो रुक गई? ई झूठा हम सीधा भनक नांग नौटंकी नाहीं कर पाई। अबहीं कुछ बिगड़ा नाहीं है, अबहीं जो तोहर सच्चैया जान जाई ना, तो दोबारा लौट के घर में आई नहीं। यही से एक दुइ दिन और रुका चाहत ही, रुक जाए दियो, सुतारे आए जाए दियो। कैसो कैसो एक लड़के के बाप बन जाओ तू, फिर तू चाहे जौन करो, जौन तू करत रहो करत तू है, हो सुधरा तो हो नहीं। तो हम तो चाहित है कि पतोहिया घर में टिहटे, जब एक लड़के के महतारी बन जाई तो वैसे नहीं कहूँ जाई। काहे से कहत कि लड़का बच्चा होए के बाद महतारी मजबूर हो जाली, नहीं कहूँ घुसुक पौती। अच्छा, बहुत बढ़िया किहू हमरे साथे। हम यह से भला चंगा रहन जहाँ रहत रहन। हियाँ हम्मे लाग तू मुसीबत में डाल दिहू बियाह कइके। हम्मे खूब पता है, खूब पता है, हम्मे खूब पता है कि तुहें वही मौज रहा, उहे जिंदगी तुहें नीक लागत है, ई जिंदगी नाई। और काहे कहा तू लड़का बच्चा होई जाए के बाद के हियाँ नाई जाई?